टूट गइल पौआ के पायल हे निरहू, टूट गइल पौआ के पायल ये निरहू, कमरिया कई देहला घायल ये निरहू, कमरिया कई देहला घायल ये निरहू। ए टूट गइल पौआ के पायल ये निरहू, कमरिया कई देहला घायल हे निरहू, कमरिया कई देहला घायल हे निरहू। ए हे लोला नाई के बिटिया, अबहिन तक तोहार उठे के जून नाई भई बाटे। हाँ, उठे के जब जून ना भई, बाहर जइयो अबहिन तक काव करत यहाँ तू हियाँ? वल्ले वल्ले इहे तूरव, इहे दिनौ रात खटिया के बिस्तरा के इहे कर तूरव। खटिया पर से उठत भुईं में, भुईं से उठत खटिया पर। इहे करे का है, खाए लियो, हग लियो, यही घरहिन में। और कुछ करे के नाई बा। चार ठी जवन चौवा चांगर बहिरे बान्हा है, उनके सोनो छंडक कोलिया चला जाए सब। बैठे बैठे खइहें, मकुरइहें, भर थरिया पिया लइहें। चार ठो भैंस बान्ही है बहिरे, उनके सोन का ना खाए पिए, तब से चार चरौना चलाए दिहम। अबहीं इनके उठे के जून ना भई बा, ना घरे में झाड़ू, ना बहाड़ू, ना कुचरी, ना बर्तन, कुछ भई नाई बा कि जाई तंची उठ जाई, अब साँय होई गए बाटे, कुछ काट पीट लावे, वन्ने टाइम चारा चांगर खवाई दिए। वह भूसक भरोसे रहा माई, भूसक भरोसे रहा, जब खतम होई जाए ना, वही बरसात में खदियारब, वही बरसात में लई लाठी खदियारब, तब लइके आऊ, तब पता चले। हाँ, यह बहिनी लोग 5 बजे खुआती हैं, अबहिन उठे के जून इनके नाय भई बाटे, 11 बजे से खटिया परी हैं, पियल नहीं एक थरिया, आ एकरी बाद तब से परी है ना भाई, चौका ना बर्तन ना झाड़ू ना पोछा कुछ भई नाय बा। जहाँ देखो तहाँ माछी भिन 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 भिनकत रहत ही, लेकिन इनका देखाई नहीं परत है। गाँव भर के मेहरारून का देखो तो चौवा चांगर कताइन खेतन देखो तो मार मेहरारू कहूँ वही मेड़ी, कहूँ वही मेड़ी, कहूँ वही मेड़ी, कहूँ वही खेते, कहूँ वही खलिहाने, देश भर के घास ले ले बोझ ढोए ढोए आवत है। इनका हमार माई, हमार भौजी, इनका जातिन इनका कुछ मिलबे नहीं करत है। हाँ, एक दिन गई तो उंगली काट के बैठी, एक दिन गई तो वैसे चली आई हंसिया उठाए। इनसे ना घरे काम सपरत है, ना बहिरे काम सपरत है। कहाँ कहाँ मरी जाई हम? हैं, हम्मे ऐसे किस्मत कतिया जरही सास पाई गई, नहीं तो इनका मजा निकरत फिर हथिया ऊ का। ए अम्मा, का एकदम मार गन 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 नाच डारती है? के चला गई बाटे, हम नाई गए खेते? आखिर हम नाई गई तो के जात है? हैं, ज्यादा बड़प्पन ना हाँकू हमरे आगे, ठीक है, बताई दिया थई, आ नाहीं तो लई लाठी खदियारब नैहरन का मुँह देखाए। उठा लियो खुरपा हंसिया, चली जाओ सीधे खेते में, आ चाहे बरसीन काट लाओ, आ चाहे घास काट के लेके आओ। हाँ, कब से भैंस अम्माती हैं, चार चलौना चलायो, आठ आठ बाल्टी पानी पीन कुल्हिन, आ तू हमार माई अबहिन सौते डारे यहाँ। तोहार नींद पूर हुआ थे, दुपहरिया, तिजहरिया, संझा, सुबियरे, रात बिरात हरदम तो सौते रहत हियो। कौनो जिंदगी में तोहार नींद पूर होए कि नहीं? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ए कहाँ हऊ बड़की जिज्जी? तोहार बड़की जिज्जी लढ़िया ढकिया लतिया हैं। आओ देखो काव करती हैं तोहार बड़की जिज्जी। का बड़की जिज्जी, चलबू ना घसिया वसिया का? आवा चली लई आई, हमार बूढ़ा एकदम मार गनगन गनगन गनकी हैं, नहीं तो कब से बोलती हैं, जाओ घास लई आओ, जाओ ई कई लाओ, ऊ कई लाओ, मार एकदम गनगनाई डारती हैं वही घरहिन में। अरे बुढ़िया बेकार रहबे करे तोहरे ताईं, तोहरे ताईं बेकार रहबे करे। हम पंचा के जमाना रहा ना, केहू भोरे मुँह नाई देखे पावत रहा है। टहल बूत बहरे कई के धई दियत रहो, घर में करत रहे दिन भर, नाचत रहे हैं। सझैया हुआ फिर चौवा चांगर के लई आवत हन। आ तोहरे लोगन के जितने सुख बा, उतने दुख बाटे। बुढ़िया खराब ही है ऊपर से, बने बने पियल लियो, सो दिनों रात, आ बुढ़िया खराब है बोल दिए तो। ए बाप रे बाप, लागत बा यहू आर माजरा गरम है का, नाके बोलबे करे। ए, आवा चला हो बड़की जिज्जी, चला घसिया लई आई दादा, नहीं जीना हराम कइ देइहैं इनके सवन। हाँ, जाओ, जाओ, तोहरन दूनो जन के बूढ़ा यहाँ दुनिया मा जीना हराम करे वाली। बाकी तू सब तो बूढ़न का अपने ओथो बैठाए यहाँ ना, खपड़ी बैठाए यहाँ ना, सेवा पाती करत यहाँ सब जनी, लढ़िया ढकेलत यहाँ, घरे से दुआरे ले एकदम मार एकदम छांगर मांगर कइ डारे यहाँ। यही के मारा बूढ़ा खराब ही है तोहरे दूनो जनी के ताईं। नया साथ, नया नया बात। जतने हम पंचा लोग हैं ना, तोहरे लोगन का छूट दे देई, जहाँ मर्जी हुआँ आवा जा, बैठा उठो ना, वतने भर भर के पढ़ पढ़ के पास होई जाती है। एक समय हम पंचा लोगन के रहा ना, केहू के दुआरे मुहारे ठाढ़ नाई होई पावत रहे हैं। आ जतने तोहरे लोगन का छूट दे उठाबा ना, वतने खोपड़ी चढ़ गए है सब जनी। तू ले मटकाओ, जाती यहाँ घासे का, आ कहूँ यहाँ के बाहर बात हम सुने ना चाही थी, आ ना ही केहू से अगर सुनब ना, त पकड़ के चुरकी तोहरे मलब, बताए दी थी हम। हाँ, न कौनो बात मुँह से निकले के चाही, न कौनो बात केहू काने सुने के चाही। अपनी आओ, अपनी जाओ, इतना छूट भय हम दिए है। ई नाई कि जल के जाओ उनके घरे परपंच करो, बैठ के जाओ उनके घरे परपंच करो। हम कौनो बात सुने ना चाही, नाही तब बेटवा से कह के ना छोले बांस अड़साऊ। हाँ, ठीक बा अम्मा, ठीक बा, अगर कौनो बात सुनू तब्बे कहू। हैं, काहे का पहले से इतना भड़क जाती है? हम पंचा से का मतलब है केहू के कौनो बात करे का। देखो, भुन्नर का बिटिया भाग गया है पटीदार लइके। और कौनो बात कही हम सुने ना चाहित, बताए दीत है हम पहिले। तू सबके काने बात जवन चला जात ना, पेटे पचत नाई। और कौनो बात अगर सुने ना, तब ठीक खाए ना, बताए दीत है। अपनी आओ, अपनी जाओ, और जल्दी लइके आओ, जल्दी फट्टन जाओ, फट्टन आओ। घरे काम हम एको टहल करब ना, आए के बाद चूल्हा चौका करे का है। ठीक है अम्मा, ठीक ही है। बाई का खड़ी है, जाओ जल्दी। काटी लगे बोले नाहीं जात रही हमार पतुआ, आए, आए, चल, चल के सबके साथे बैठ, बैठ के मार एकदम पास कई दिही। अब देखो तो मुँह चपर टपर चलइ लागे, हैं। ए बड़की जिज्जी, आज तो तहार बूढ़ा बहुत ज्यादा भड़क गए हैं, बहुत ज्यादा भड़क गए हैं बड़की जिज्जी तहार बूढ़ा। ए, चलो हो दखिनहा, चलो भड़के दियो बूढ़ा का, हैं, बूढ़ा भड़के वाला काम ये है, भड़के दियो उनका, बहुत देर से सोत रहे हैं। आहो बड़की जिज्जी, आओ चलो लिहे आई, हमरा गैया एकदम मार भुखान है, मार अम्मात है। ए हमार बड़की जिज्जी, एक चीज तो लइबे ना करे, कौने में घसिया, कौने चीज में लइके जाबे बांध के, हैं? ना तो कौनो टकरी लइके आए, हमहू वैसे आए रहे हैं, गैया के पानी देखा, वैसे चलते चली आ, सोचा तोहरे खिया से लई लियबे, आ तवन तहार बूढ़ा बरबर बरबर करे, वही हमारा ध्यान से उतर गवा, लियबो नहीं करे। बहिनी, हम घासी भूसा की आई थे ना, तो हम ओकरी टोकरी लइके आई थे ना, ठीक है, हम कौनो चीज लइके आई ना, जे देखे उहो कहे कि हाँ, घासी के जाती हैं, ला पिछुआए। कहूँ हमरे न भरे के रहे तो चार मनई और पीछे देख के आ जावन हो, लिए हमें भरे खुआबे ना करे। हम सीधे जाई थी, घास छोली थी, आ ली थी, काटी थी, जहाँ मिला तो वहीं काट ली थी। आ तब का बहिनी, वहीं गन्ना वन्ना के पाती वाती लइके धइके बांध के लइके हम चली आई थी, जानियो कि नहीं? अरे बड़की जिज्जी, बहुत बढ़िया उपाय बताई तू, तो अब हमहू ऐसे करब। अंगुरी में डसेला नगिनिया हो, हे ननदो, दिया ना जलाई दा। अंगुरी में डसेला नगिनिया हो, हे ननदो, दिया ना जलाई दा। दिया ना जराई दा ननदो, दिया ना जराई दा। अंगुरी में डसेला नगिनिया हो, हे ननदो, दिया ना जराई दा। दिया ना जराई दा ननदो, दिया ना जराई दा। दिया ना जराई दा ननदो, सासु के जगाई दा। अरे नास नास उठेला लहरिया हो, हे ननदो, बैदा बुलाए दा। अंगुरी में डसेला नगिनिया हो, हे ननदो, दिया ना जराए दा। दिया ना जराई दा ननदो, सासु के जगाई दा। दिया ना जलाई दा ननदो, सासु के जगाई दा। नासे नासे उठेला लहरिया हो, हे ननदो, बैदा बोलाई दा। आही हो दादा रे दादा, हे देखो बड़की जिज्जी, हे देखो जहाँ ले नजरिया जात बा मोर बड़की जिज्जी, देखत हियो। ओ देखो बड़की जिज्जी, होइसी वैसी, होइसी वैसी, ओ देखो बड़की जिज्जी, पूरे बिगहवा में हमका लागत बा हमार बड़की जिज्जी उर्दे उर्दे नजर आवत बाटे। ई केकर खेत आए हमार बड़की जिज्जी, हमरे तो समझ में ना आवत है। हैं, कुछ दिन पहिले आए रहे इधरिया एकदम मार परती पड़ा रहा तवन, हे देखो जिज्जी, ई तो जैसे लागत बा चटकीला के दुई तीन साड़ी अम्मन के। ए हमार भतार काटा दखिनहा, ई जनती ना चटकिलिया खेतवा आए। ई चटकिलिया खेतवा आटे जानती है, जवन कुल खेतवा हियाँ परतिया परा रहा है, उ रहा पहिले प्रधान काका के। अब प्रधान काका के ऐसन झांसा म फांसिस, ऐसन झांसा म फांसिस कि पूरा का पूरा खेतवा यही के दई दिहिन, दई दिहिन अधिया पर। देख जेतना हा उर्द बैठाए बा हियाँ से हुआँ तक जवन पूरा नजर आवत है, सगरा उर्द बोए दिहे बा। आ देखो कैसे गुच्छाई गुच्छाई फराए है, दादा रे दादा, ऐसन फराई तो हम देखे नहीं रहे हैं उर्द। हाँ, त बड़की जिज्जी मेहरारू हुए त यस हुए, देखो तब्बे त अपने सवन के बुढ़िया जरबई करत ही देख देख के। देखत हियो जिज्जी चारों तरफ से बनौतई चली जात बा। का जनी कवन गुण सहूर अपने ओथुम भरे है जिज्जी कि जौने वरिया जात वही वरिया मार एकदम ताय मूंद रहत है। देखत यहाँ बड़की जिज्जी कौने तरीका से यस मियर करे बाटे। हाय राम रे राम, हमरे तो देख के एकदम हमार बड़की जिज्जी एकदम उ लागत है। दखिनाही अबहिन तक काव देखी, डड़ौना वाले खेतवा में देख, उ भुट्टा, उ भुट्टा फराए है, एकदम छिनगावन लागे है। एक एक पेड़े में चार चार पाँच पाँच भुट्टा फराए है, लेकिन जब कहा केहू का दइया के ताई नाव लिए, मार टरके टरक लद लद जात तूरत ही भुट्टा। अरे तो हमार बड़की जिज्जी अब तक काहे नाई बताई तू हमका? हैं, अब तक काहे नाई बताई बड़की जिज्जी तू हमका? इतना इतना खाई डारत यहाँ, आ तवन दुई ठू चार ठू हमरे सवन का नाई चाही। हमरे लोगन पंचा कुछ भी बोअत बैठावत रहे हैं, भर टोकरी भर भर दियत रहे उनके घरे। अब देखा ये बड़की जिज्जी, जब अपने होई गवा त नाव नाई लेती। एक समय रहा एक एक मिर्च के ताई तरसत रही भतार काटी, लेकिन अब देखो, अब तो बगल से बात निकरत है, बगल से बात निकरत है, तोरन ताइन बगल से बात निकरत है, गाँव से तो बोलबे नहीं करत है, बगल से बात का निकारे। ए हमार बड़की बड़की जिज्जी सहिए कहत अहा, हमहीं से कहइ मा गड़बड़ होइ गवा। हमार बड़की जिज्जी, चलो पहिले 2-4-6 किलो तूर लिया जाए उर्द, आ वही घासी में धइ के बाँध लिया जाए। हैं, न हुए तो अपने अचरा के पल्लव फार दी, आ यही में बाँध के वही में बीच में धइ के दाब दिया जाए, जानती है? और एकरी बाद हमार बड़की जिज्जी, अब हमरे नींद आए ना, आज हम रतिहरे जाब कुल्ला फराकत के बहाना उनके खेत क बारी। अब तूर के लइके आउब जिज्जी जोन्हरी, बोरिया लइके जाब, भर बोरिया तूर के लइके आउब। अब जैसे दियत ना अपने हाथे ना, वैसे अब हम पंचा अपने हाथे तूर तूर लइके आउब। हमरे पंचा लोगन कुछ बोत बैठावत रहे हैं, तो भर भर टोकरी दियत रहे हैं। आज भुलाई गई दिन, जब खाए का एक ठो मिर्चा तक नाय रहत रहा घरे में। तो सब समैया एक बराबर थोड़ी नाय रहत है। एक समय रहा एक एक मिर्चा माँगे माँगे घरे दुआरी दुआरी पहुँची रहत रही। अब एक समय है ना कि घरे से बहरे ले छाछर माछर भय है एकदम से। हैं, ये जान लिया ना, तो जब से हमरे जिंदगी में आया, तब से कौनो चीज के कमी नाय रह गए हमरे जिंदगी में, कौनो चीज के नाय कमी रह गए बा, यह जान लिया। दुनिया चाहे जवन माने, लेकिन तो हम तो तुहका जान ला भगवाने मानब अपने ताइन। मने एक एक चीज ताइन हम तरसत रहे, लेकिन जब से तू हमरे जिंदगी में आया ना, तब से कौनो चीज के हमें तरसन नाय रह गवा है। करो खाओ, तुहका कौनो चीज के दिक्कत होए तो बताई तू। हमरे के बाटे तोहरे सिवा? केहू ना तो बीबी बा, ना कहारा बा, उहे कहा बा, ना डोली ना कहारा, कौने वार हम जाई। अब तोहरे सहारा हमका, हमार सहारा तुहका। तू आपन गेद गेदहरा देखो, खेती बारी देखो, बाकी जवन कुछ हमार जायदाद जर जमीन है, उ सब तोहरे है। अच्छा ठीक है, तंची खेतवा कोरिया घूम आओ, हम अब्बे आवत हई, तनी देखा उधरिन मेड़वा कोरिया, ओहे वरिया। ठीक है, ठीक है, जाओ तो उधर देख आओ, हम इधर देख लीत हई। हाँ। देख लियो, हम यह गाँव में ना, यह जान लो, चराए वालन के कमी रहत नाई कि कब केकरे के मन कौनी वारी से मोड़ काटन, सब तैयारे रहत ही। चिंता न करो, हमरे रहते हुए कुछ नाई होए, ठीक है? तोहार सब हम हियाँ सुआ तक देखत ना है, ज्यादा हुए तो ड्रोन कैमरा लगवाए देब खेते भरे में, केहू भी रहे तो देखाई परी, तुरंत पता चल जाए। मस्के होई गए है का? अरे प्यार मा का करी? अच्छा चलो ठीक है, जाओ देखाओ उधर। हमार बड़की जीजी, अरे देर काहे करती है बड़की जीजी, देर काहे करता है, जल्दी करो, आ जल्दी तूर तार के लइके चलो, जानता हूँ अबहिन घरहूँ सगरो टहल करे का है, आ केहू देखात ना बा जीजी, धोती टांगा है यही पार से वही पार केहू देखे ना। हाँ। ए, के आए हो खेतवा में हला, कवन मेहरारू आटे, कौने टुअला का है? करे खिया खवा तू मेहरारू लोग है। हियाँ खेतवा में काव करता है तोन्हन? काव करता है हियाँ खेतवा में रे तोन्हन? अरे बाबा, कुछ करत ना रहे हैं, यही घास काटे आए रहे हैं। घास काटे आए रहे, घास काटे के जगह आटे, हैं? के आए हो खेतवा में अपने? ए, ये दुइ ठो मेहरारू हुआ, का जानी केकरे घरे हुआ, हम चिन्हते ना है केकरे खिया खुआ। का हो मोटकऊ, दखिनहा, तू का ये हमरे खेतवा सपारे के मिला है का? हम जनते रहे तू इन दुई जनी दियर करे हा, तोहरन दुई जनी का आँखी ना चढ़े, बस जान ले हमार खेत बचा है। कहियो, हमरे दोनों जनी का आँखी ना चढ़े, काहे तोहरे का हमरे दुई जनी चोट्टी नजर आवत है का? जब तू अपने मुँहन कह दिया थियऊ, तो हमका कहे कवन जरूरत है? देखत हिउ बड़की जीजी, काहे नाहीं कुछ बोलत यहा? मुँह खपरी जमाए खड़ी यहा। अरे फुरौझा होइ जाए, फुरौझा बड़की जीजी, इनके बोली बाती पे। तो पूरा गाँव जानत है कि कौने रिकिम के यहाँ तो दुनो जनी दौरान जठान। अरे यह करम का ना होतू तो आज ये घाटे थोड़ी न पहुँची होती हो। काव कहियो, काव कहियो, कौने करम का पहुँची है, कौने करम का पहुँची है, हम बताए जाता तनी तू। अरे सूप हँसे सूप चलनी जकरे 72 छेद, आ हऊ तू हमका बतावे कौने करम का पहुँची है। अरे पहिले तू आपन देख लियो, न बुढ़वा देखो न जवान देखियो, बैठ गयो यही गाँव में घर बैठा। भतार काटी मोटकी भैंसिया हर जाइया, कवन कहत रही रे भतार काटी हम बैठ गए है गाँव में, कौने का आँखी देखान है? मनवे खड़ी हौली है अपने यार का, बुढ़ऊ का, अब बतावत यह कौने के देखान है? हम पंचा लोगन आ देखत है, पंचा लोगन के आँख फूट गए है का? पूरा गाँव गंधाई गया है, पूरा गाँव अपने मुँहे बनी रहो बाघिन। ए बाबू, रहे दिया, ई झटुल्लन मेहरारून के मुँहे नाई लागो, ठीक है? चलो घरे, चलो घरे। ए तू हमरे बगल से। सस पदुल्लिन का डराए जाब ना, त गाँव हमार पैठारी न होए। बतावत यहाँ, ये हरजाइयो हमका कहा आए हैं? त हरजाई ना है, तै त सबसे बड़ी हरजाई है। ए बड़की जीजी, बुढ़ौती में चलत है बाबू सोना, जो जवानी पे कितना रंग खिलाए हुई है, कितना गुल खवाए हुई है। घुघुटाई जुल्फाई भतार काटी, त हमका कहा आया है, जेका गली गली न पकड़े होत, मनई न देखे होत, गन्ना चाड़ी, तब ओका कहा आए होती, न जेठे के छोड़े, न दौरा के छोड़े। भतार काटी, तै कहिया देखे रही रे, कहिया देखे रहीस तै हमका? इल्जाम हमरे ऊपर डारे चली है, हम हमार बड़की जीजी खुद ही तोका गन्ना में पकड़े रहे हैं। भूल गईस रे दखिनाही, अब आपन दिना भूल गईस, जब एक एक मिर्चक ताइन तरसत रही है। अरे कुशल में ना बुढ़ौता यार मिल गए है, वही यार के ऊपर छटक लिया छटक, ठीक है। अरे होइहैं प्रधान अपने नथियो, टिबियहउ, तोरे दुनो जनी का, तोरे दुनो जनी का ना कुटाए कुटाए चूरा बनवाए ना त कहो का। बूढ़ा हुए हमार, तहार कैसे सुनिहैं? तहार बूढ़ा हुए, ओनहु के बेटवन का राखे यहाँ जवन तहार सुनिहैं का? बोल लियो भतार काटा जुल्फहउ, बोल लियो, जवन खेत लेले बैठी यहाँ ना, न छोड़वाए देहन खेत तो अपने बाप के असिल के ना रहे हैं, ठीक है? तोहरे बाप के आए जवन छोड़वाए दिया वो खेत, खेत हमार बूढ़ा अपने दम पे लिहे हैं, तोहरे बाप के ना आटे जवन तू छोड़वाए दिया वो खेत। कवन वाला खेत बाबू, कौने वाले खेत के बात करता हो? कहे रहे मछड़ाऊ, तोका कहे रहे हैं कि डड़ौना पर के खेत दियो ना, दियो ना डड़ौना पर के खेत। बुढ़िया तो ठीक है, लेकिन पतोहे हैं ना, कुकुरी है, डाइनी है। जवन हथिया भैंसिया बाय ना, ई सबसे ज्यादा बाई, जवन ई जुल्फैया बा नगिनिया, जवन फटरवन खान लखत है, ये और ज्यादा कातिल बा। लेकिन तू मनत्या नाई, मनत्या नाई तू, दई दियो ना सस्ते दाम पे। उ खेत जल्द से जल्द ले लियो, जल्द से जल्द उ खेत हमका चाही, और हम ना जानते हो। खेतों का छुड़वाओ, छुड़वाओ का खेत। अरे बाप रे बाप रे, दखिनाही। अरे अगर बुढ़िया के पता चले ना, त खाल खींच के भूसा में भर दे। अरे बाप रे बाप, ई त जवन नाई तवन कराई दे रे। एकरे हाथ में बड़का वाला पावर ही आई गवा बाटे। अरे माफी न मांगे फुर्सत, यह माफी मांग के यहाँ से चलता बना। हमार बड़की जिज्जी, तहार बुढ़िया त वैसे भड़की है, केतना समझाए बुझाए तुहका पठइसी। अरे हमार बड़की जिज्जी, तुहका त मौत के घाट उतार दे, मौत के घाट। जिज्जी गोड़े मुड़े गिरो, मामला यहीं रफा दफा कर दियो, घरे तक नाई पहुँचे पावे। ए हमार चटकीला बहिनी, हमका माफ कर दियो, हमका माफ कर दियो चटकीला बहिनी। हम नाई जान पाए इतना, इतना तोरे अंदर पावर यह है। हम गलत मनई से भिड़ जात है, हमका माफ कर दियो। ई बात हमरे बुढ़िया तक नाई पहुँचाओ, खेत बारी जहाँ बात तहाँ रहाई दियो। हमरा सोन के घर दुआर चले दियो, चार चार ठो बच्चे हैं, सराप लागे तुहका। ओकर सबके बात खत्म करो। हैं, लड़नी रात आवे, बिछड़नी रात ना आवे। हम पंचा मिलजुल के रही, हाँ। नहीं, बहुत बड़ी बड़ी बात नहीं करत रही। कहाँ घुसर गवा? हैं? कहाँ घुसर गवा हथियऊ? बहिनी, चाहे जवन कह लियो बहिनी, हथिया होई, भैंसिया होई, गदहिया होई, सब हई हम, लेकिन माफ कइ दियो हमका, माफ कइ दियो, हमार परिवार के जीवन तोहरन हाथे में है। बाप रे बाप, हमरे चक्कर में आज बड़की जिज्जी घन चक्कर में पड़ गई। चला जाओ, जाओ, कहब ना तोरे बूढ़ा से, दोबारा हमसे बाजी ना बताए दीत है। हाँ, नाहीं तो जवन नाहीं तवन होई जाए। अब जमाना चला गवा जब एक एक रुपया के ताईं तरसत रहे हैं। अब हमारा राजी आई गवा है, ठीक है? अब तनी औकात में रह के बोला करो। हाँ, बोले हमरा हुआ आवत है। बहिनी, तू तो देवी हऊ, देवी हऊ, दान के देवी हऊ, एक आध 2 किलो उड़द हमहू दान में दे दियो, हमहू पंचा लोगन खाए लेबे। का भैंसी हो, गदही हो, गयू यहाँ से कि नाहीं गयू? अबहिन घरे तूर के एक्को अजुरी नाहीं गवा, हहरना पहिले हहरे लागिन, तना हम। हमरे खेते के मेड़े से हटिन जायू, बताए दीत हई। हैं, गुस्सा लगवायू ना हमरे। जात हई, जात हई बहिनी, जात हई, जात हई चटकीला बहिनी, गुस्साओ ना, जात हई। भतार काटब, तोहरे चक्कर में ना, आज अब हम घर में कूटी जाबे। हमार बड़की जिज्जी, माफ कर दियो हमका, हम नाहीं जानत रहे हैं इतनी खतरनाक हो चुकी है दखिनैया। हैं, ई तो 100 साल नागिन के बराबर खतरनाक हो गवा है। हमार बड़की जिज्जी, निकल चलो, अब भतार काटब। चलो हमार बाबू, गुस्सा थोप दियो, आओ चलो, चलो घरे चलो। भतार काटिन के चक्कर में ना सारा दिमाग पागल हो जात है। गाँव भरे में पता है महा चोट्टिनिया, महा चोट्टिनिया, ऐसे अब रखवहिन के पड़े हमका खेत बारी आपन। तू चिंता ना करो, हम ड्रोन कैमरा लगवाए दी थी खेते भरे में, नाचा करे दिन और रात, केहू भी अगर एक कुकुर तक ना हिले पाए, हाँ, कुकुर तक नजर आए जाए। अच्छा चलो, ज्यादा बतकही ना करा तू। आज हमार बाबू कुछ ज्यादा गुस्सा हो गए हैं। लागत है ये गर्मी में कुछ ठंडा पानी मंगावे के पड़ी।